रोवा जिन, देखा हम आई गए ही कि नाहीं। हाँ, देखा अब सब ठीक होई। अरे हम आई गए ही यार, रोवा जिन यार। अरे बनवारी बेटवा, अरे हमार घर गिर पड़ा बेटवा। अरे वाह, अरे का खाना बना है यार। मन कहत है तोहका लइ चली दो तीन साड़ी ऐसे खटाखट देवा दी। ये बड़ी अच्छी बात कही आप। लेकिन अबे पैसा थोड़ी है, अच्छा अब बाद में देवा दी। का रे गजब बेइज्जती है। चुलबुला क माई, आमे के चटनी बनाए है का? कल आंधी चली रही, अब बनाऊ नहीं। अरे एतना आम गिरा रहन, तोहका चटनी बनाई दिए रहन कि अब मजा आई जाता बहिन। चला, चला ठीक है, कौनो बात नहीं, जाए जा। देखा तो ठीक है ठाक है सब, शुरू करी। कहा थे तो रोज, लेकिन देवते नहीं कब्बो, कहा थे पैसा नहीं है, का करबे इतना पैसवा? चला एक दिन देवा जा। हाँ, चला खा शुरू करा, बाद में देवाया हमका, देवो ना कब्बो, हमहिन के जाए के लेके पड़े। का रे चुलबुलवा क माई, तुहिन बनाए है कि कौनो ढाबा बस मंगाए है? यार देखे तो अच्छा लागत है यार, बहुत मजेदार महकत है। झूठ जिन बोलू, झूठ जिन बोलू। अरे हम झूठ ना बोलते ही, तहार कसम, हमहिन बनाए है, झूठ ना बोलते ही। तो चली शुरू करी, श्री गणेश करी, अब बोला गणेश भगवान की जय। हाँ, शुरू करते ही। अरे बनवारी भैया हो, हे बनवारी भैया, अरे गजब होइ गवा हो। का भवा रे सुखवा, का गजब होइ गवा, का भवा, काहे इतना हाँफत है बे, का भवा, कौनो मर गएन का, का भवा रे? अरे बनवारी भैया, गजब होइ गवा, गजब। अरे अपने छेदी काका के घर गिर पड़ा। अरे कल आंधी आ रही, कच्चा घर रहन माटी के, खड़खड़ाए के, भरभराए के सब गिर पड़ा। जल्दी चला भैया, बहुत रोवत हाँ, जल्दी चला, बहुत रोवत हाँ, कहत हाँ बनवारी, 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 बनवारी कह के चिल्लात हाँ। जल्दी चला भैया, बहुत रोवत हाँ छेदी काका। अरे का भवा? अरे मोरे माई, छेदी काका के घर गिर गवा। कहाँ बाटेन? चल, चल, चल सुखवा, साइकिल निकाल, जल्दी निकाल। अरे राम हो, कैसे गिरा? यार, कल आंधी तो आ रही यार। हाँ, अरे राम हो, लाग तो नहीं, अब मरेन तो नहीं, बचा है कि नाहीं? अरे खनवा तो खाए जा, निकाल दी नहीं, खाए ले तो जा, खाए ले खनवा। अरे हुआँ छेदी काका के घर गिरा है, उनका जान पे पड़ी है, तू कहत या खाना खाई ली, कैसे खाई ली? हमरे छेदी काका के बेचारू के घर गिर गिरा, कहत या तू खाना खाई ले, भूखड़ा है एक नंबर का। हुआँ हमरे छेदी काका बेचारू हमार नाम लै लै रोवत हा कि बनवारी बेटवा आवे, कुछ करे, हम यहाँ बैठ के खाना खाई। रख दे, आउब तो खाब। चल सुखवा, जल्दी निकाल, जल्दी साइकिल निकाल, जल्दी कर, जल्दी कर। अब भैया कहता मोटरसाइकिलिया निकाल ली, जल्दी से पहुँच जावा जात। ये बड़ी अच्छी बात कही आप। जान्या, नहीं तो पेड़ ओड़ गिरा है बहिन, बगिया के चल ना पउब्या, सड़क सड़क आवा चली जाए, अब मोटरसाइकिल निकाल ले चली जाए। का रे सुखवा, मोटरसाइकिल पानी चले, तेलवा तोहरे बाबू डलवइहैं। देखत है, इतना महंग भा है तेल, तू आहत है मोटरसाइकिल से, निकाल साइकिल, खटाखट पैडल मार, फटाफट पहुँचा जाए। जल्दी कर, नहीं तो हुआँ मर जइहैं छेदी काका तो जमाहत होइ जाई। जल्दी कर, जल्दी कर। चुलबुला माई, खाना लेके जा अंदर, अंदर लेके जा, खटिया अंदर कइ ले। आंधी तूफान का मौसम बना है, अब बारिश हो सकत है। अंदर रहू, आम बिने भाग जिन जाओ, नहीं तो डार फाट पड़े, खोपड़ाई आधी हुई है। अब बताई देत ही, अब बाद में जिन कहू कि ले चला अस्पताल, दवाई के पैसा ना है हमरे। ले जाए का, जल्दी जा, घरेन में रहू, अब भैंस अंदर बांध ल्या। अरे का भवा छेदी काका, का भवा? अरे का भवा भाई, रोवा जिन यार, रोवा जिन, देखा हम आई गए ही कि नाहीं? हाँ, देखा अब सब ठीक होई। अरे हम आई गए ही यार, रोवा जिन यार। अरे बनवारी बेटवा, अरे हमार घर गिर पड़ा बेटवा। अरे का हम प्रधनवा के कहत रहे, हमका कॉलोनी देवा दे, कहिस अबे बुढ़ऊ चुपचाप बैठा रहा। अरे हमार कल आंधी आइस, घर गिर पड़ा बेटवा। अरे। छेदी काका यार, रोवा जिन यार, देखा हम सब समझत ही यार। कहाँ बाटिन काकी? काकी ना देखात यहाँ। कहाँ बाटिन? रोवा जिन यार, रोवा जिन। अरे वह दुअरवा सोवत यहाँ खटिया पे ओलरी यहाँ। अरे भैया, का करी, कहाँ रही हम? अरे बनवारी बेटवा, हमार घर त गिर पड़ा, अब कहाँ रहब हम? अरे पानी बरसे वाला है। सुखवा, लगाओ प्रधान का फोन लगाओ, लेखपाल, कानूनगो, जेका लगाए पाओ लगाओ, सबका लगाए के बुलाओ, कह दे छेदी काका घरे आवे, लगाओ सबका फोन लगाओ, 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 जल्दी लगाओ तो बताई दी आज। आ प्रधानवा के लगाओ, हमार सार फोन उठाए ना, आ जान जे कि बनवारी आज ओका पटक पटक के मारे वाला। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, फोन लगाओ, प्रधानवा के बुलाओ। आ देखा रोवा जिन छेदी काका, आ प्रधानवा के बुलावत ही सारे का, आ देखा ये गिरा के न मारे तो बताया। अब कल के कल तोहका कॉलोनी देवाई सार, आ कल के कल तोहार घर बनब स्टार्ट होए। आ देखा, आवे दा, आवे दो, आज सारे का पटक के न मारे तो बताया। अब भगवान कसम आज एक ही लथोर लथोर के न मारे तो कहा का कहे रहा बनवारी, आ न मारे तो आज हमार नाम बनवारी पांड़े ना है। हम रोवा जिन, चिंता जिन करा बस, पानी बरसे ते यार चला हमरे घरे में रहा की, लिया ला काकी का, बोरा बिस्तरा लइले चला हमरे घरे में रहा की, लेकिन प्रधानवा का हो जा, मारा सारे का आज ही पटक पटक के। अरे हेलो, हेलो, प्रधान, सुखे लाल बोलत ही, कहत ही छेदी काका घरे आवत हा, हाँ, जल्दी आवा, हाँ, हाँ, जलेबी बटत के, हाँ, जलेबी, हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा, हाँ, आवा नहीं तो खतम हो जाए, तो बाद में कहा जिन कि सुखे लाल बताया जिन, तोहार कितना हम चिंता करी थी, आवा, आवा, जल्दी आवा, हाँ, छेदी काका तोका स्पेशल बोलाए, हाँ, हाँ, जल्दी आवा। अब बनवारी भैया, प्रधनवा के जलेबी के लालच दीन ही, उ आवत है, जलेबी शायद बहुत खात है, कहिस आवत ही, जल्दी से आवत ही, हमार बचाए के रखे रहा, आवत है भैया। कहो छेदी काका, कौनो मोटवार तगड़ी लाठी रखे है का? रखे हुआ तो निकाला, निकाला तो आज ओका हम लाठी, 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 सारे के एतना लाठी मारब, आज ओके गोड़ हाथ सारे के तोड़ डाउब। चाहे हमका पुलिस पकड़ी लइ जाए। हाँ, तोहार घर गिर गया। उ कही सार अगली पंचवर्षी में देब। तब से सार दो तीन दाँव जीत गया। सार देखा ना पड़ी। नहीं तो लवा इहे कुबरिया दे तो, कुबरिया, कुबरिया, आज सारे के एतना मारब, एतना मारब, प्रधानी सार भूल गए। आवा तो ओका हम जलेबी के खियाई थी। सार बहुत जलेबी खात है। आवा, आवा तोरी प्रधान की। देखत रहे सुखवा, अगर सार दूरी से कतहु देखाए, तुरंत बताए, लाठी निकाला सारे का। आज ओका हम जलेबी खियाउब सारे का। भैया, वो आवत है, आवत है, अब मोछ ऐंठत आवत है। हाँ, आवत है, आवत है भैया। अरे छेदी काका, लावा यार, लावा, ठंडाई जे तब देबे का? लावा जल्दी गरमा गरम खाई ली जलेबी, पानी पी ली की। अरे पिछवा घूमबे तब मिले की। देखा, वो पिछवा लेके खड़ा है की। ला पिछवा ला। ला जलेबी। हाँ, ला पकड़ा। अरे राम हो, अरे राम हो, के हो पिछवा से लतवा मारिस, अरे बड़ी जोर मारिस, अरे राम हो, अरे हमरे सबके साथे धोखा, अरे जलेबी दे बिना हमका बुलाया, अब मारत हा, अरे राम हो, अरे राम हो, बहुत तेज लात मारा यार, के हा हो? कहो प्रधान, आज जलेबी खाए बिना आ गया, हियाँ देखत हा छेदी काका घर गिर पड़ा है, तोसी पचासन दाय कहन कि कॉलोनी देवा जा, देवा जा, तू सुना नहीं, जलेबी खाए बिना दौड़ा चला आया, मोछ टेवत, बतावा, कब देबा छेदी काका कॉलोनी, कब पास करउब्या, कब बनउब्या? जल्दी बतावा, नहीं तो आज पक्का है, आज तोहे हम मोछ उचार के तोहरे हाथे में धई देब। सुखवा, मार सारे का, मार ही गोड़वा पे, मार गोड़वा पे, पेटवा पे मार सारे का, एक सारे का मोछिया उचार ले, ई सार कौनो काम ना करता है, सब सार कमीशन खाई जाता है। मार, मार सारे का, मार, मार। अरे बनवारी बेटवा, कहत्या सारे के भोंक दी तेकरे पेटवा में चाकू, अब भोंक के सारे का चला जाए जेल में, आ खतम हो जाए सारे के प्रधानवा कहानी है। ई सार कौनो काम धाम करत ना है, आ सबके कमीशन खाई जाता है सार। भोंक दी का सारे का, लावा भोंक दी सारे के, जाई हम जेल, आ देखा चाही बा, और कौनो प्रधान बनिहे तो काम तो करिहे। अरे भैया, अरे भैया, हम अपने तरफ से पूरी कोशिश करत ही, हम आगे कागज भेजवा दीन ही। अरे भैया, अभी ही एक हफ्ता के अंदर अब पक्का है देवा देब, अब बनब शुरू हो गई, पक्का है, पक्का है। हमका जाए दे भैया, अरे जिन मारा यार, अब बहुत तेज लात मारे है यार, अरे राम हो, बहुत पीरात है। पक्का है, बन जे, एक हफ्ता के अंदर काम शुरू हो जे, जाए दे, जाए दे। सही बोलत हा कि बचे भी ना करत हा? हाँ, सही बोलत हो तो छोड़ी, नहीं तो धरी दू तीन लात और। हाँ, बतावा, बन जाए कि नाहीं? हाँ, देखा, एमन कमीशन खाया जिन, नहीं तो अबहिन बने के जाए, कल तक फिर गिर जाए। हाँ, पक्का बने कि नाहीं? हाँ, बता जा, बतावा, नहीं तो तोका आज हम छोड़ब थोड़ी। अरे भैया, पक्का है, पक्का है, गारंटी है, गारंटी है एकदम, कमीशन ना खाब हम, हम 1 रुपया ना खाब, लगाए देब अपने घरे से। जाए दे भैया, जाए दे हमका। देखा भैया, लातों के भूत बातों से ना मनते। जब तक लात खाते नहीं, तब तक सही से काम ना करत। अब देखा, लाइन पे आ गया है, काम करे लाग है, अब काम दबाई के करे। ठीक है भैया।